गुस्सा के मारे हमार भैया वीडियो वीडियो का कहीं हम बनाउब बनाउब ना, लास्ट टाइम जो छोड़ डारी, हम फेंक देते, हमें कौन सा। भाई मेरा गया है अंदर से स्टैंड लाने के लिए, देखना भाई तो। आज से वीडियो बनाओ बंद। चला, रहा दे, बंद करा। वायरल वायरल होत ना, ना पगलाओ, का बनावत यहाँ? रहा दे, वीडियो वीडियो बनवेगा। स्टैंड स्टैंड अब तोड़ डाला, कोनो मतलब। काहे का? का करी जब वायरल ना होता है, कैसे तोड़ डाला? काहे का भैया, ऐसे ना करा, ऐसे ना करा, वायरल हो जावा, वायरल हो जावा। सब तोड़ डाला। काहे के तोड़ डार दहा? ओइमे पैसा लागा है हमार। पैसा लागा है त का करी? अब वीडियो सीडियो बंद करबे। इतना दिन से मेहनत करता ही कि वायरल ना होता ही, का बताई, बहुत परेशानी है। अपने बहन के लइके भैया वीडियो बनावत रहेन, तबो ना वायरल भएन। अब हमरे अंदर टैलेंट ना है ना, सब कुछ भैया आजमा के देख लेन, हर तरफ से सक्सेस ना है। यही ला भैया कही सी, सबसे जरूरी है पढ़ब लिखब। अगर आप पढ़े लिखे हैं तो चार आदमी के सामने बोल सकत हैं, अगर अनपढ़ हैं तो चार आदमी के सामने न बोल पइहैं। अगर बैंकिंग गा हैं आप, अगर पढ़े लिखे ना है ना, दूसरे भैया, भैया थोड़े से साइन कइ दा, थोड़े से भैया लिख दा, पैसा निकाल ले, 10 दाँव तेल लगउबा तो जाए के होत भैया। जे पढ़े लिखे ना है ना, और जे अगर पढ़े लिखे का है, गया सट्ठनी बैंक वाले, ऐसे चेक निकाला, सट्ठनी निकाला, पैसा निकाला, चला आया। हर तरफ से परेशानी देखा जात है। या बाटी देख ले इनका, अब इनहू बाटी हमारे साथ वीडियो बनावे लागी। अब वायरल ना होता, हम कहें लाओ स्टैंड उस्टैंड तोड़ डारी। हाँ, अब ये उनहू पढ़ाई लिखाई ये करे का भैया, अब 12 में पहुँच गए हैं, देखा पास होती ना, कोचिंग लिखावा गा है। हम तो 12 में पढ़त रहे हैं, फेल होइ गए। अब देखा ये पास होती ना, अब नौकरी के ताईं इनके देखा पुलिस के फार्म भरा वरा जे। अब देखा अगर लाग जे तो ठीक है, ना लागे तो कौनो बात ना। आज के जमाना में भैया घूस, अगर आपके अंदर, चाहे जहाँ जाबा काम करे पैसा भैया, रहे सब ही है, पैसा ना नत केहू ना है ना। कुल घूसे लागा चाहता है भैया। मान ला पढ़ा लिखा कौनो खान तो मान ला पूरा करा, आखिरी में नौकरी में जाबा अटक जाबा। इसीलिए भैया का कुछ करा जाए, कुछ समझ में नइखे आवत भैया। लेकिन बस एक ऐसा चीज़ है, मन ना मानत कि का का कर डारे इंसान। बस हर एक चीज़ में अपने अपने भाई लोग खुश हैं। तो भैया जो गलतियाँ हो ओका क्षमा करें, अपन छोट भाई समझ के। लाइक करें, सपोर्ट करें चैनल को।